ललका, का करत हइउ? अरे कुछो नाहीं जिज्जी, ये साँझ होत रहा, हम सोचन कि लाओ मोहरा ओहरा बहार ली, जाई कुछ काम धंधा करी आपन। ठीक बा ललका, हम बैठित बाटे, मोहरा ओहरा बहार ले जल्दी से। चलते खेतवा देखि आवा जाता, पता नहीं का जनी कौन हाल बा खेतवा के दादा, पनियो नहीं बरसत है। हाँ जिज्जी, बैठो 10 मिनट, बहार ली, तब अब्बे चली थे खेतवा। अब तोहरे तो जान लो बैठाए उठाए दियो, हमरे तो इहे पनिया अगोरत रहिन कि बरस बरस जाए तब कौनो मेर बैठाए जाए। और लागत बा अबकी बरसी उरसी नाई, अभी अगोर जात रहा। चलो ठीक बा ललका, हम बैठित बाटे, का करबे करब, बैठित बाटे, बहार ले जल्दी जल्दी तब चलित है। अच्छा ठीक बा ना ललका, तू बहारा, हम जाई देखनहियो बलाए लाई। तीनों जनी चला जाई सथवा तो ठीक रही, बोलत बतुआत चला जाई। दूर खेतवा बाटे, पाही पूरक बात बाटे, चलो बलाए लाई थे वहू के। हाँ ठीक है जिज्जी, तनिका जल्दी आयो, हम बहार ओहार लीब जल्दी जल्दी, नहीं तो फिर जान लो कि अब और साँझ हो जाई, खानो बनावे के देर होई। ऐसे ते जानती कीड़ा मकोड़ा निकलत हैं, भले नहीं बारिशिया हुआ था, लेकिन तब वो कीड़ा मकोड़ा निकला करत हैं। का हो जिज्जी, कैसे आज उपराए परी हमरे हियाँ? कुछो नाहीं हो, देखी ना, कहत रहन कि चली खेतवा देखि आई। तो बलावत रहन ललकी के, तो ललकी चलती बाटे मोहारा बहारती, तो हम कहन कि चलो तुहूँ बला ली, तेने चला जाई साथे बोलत बतुआत। तो हम कहन चलो बलाए ली थे, चली खेतवा देखि आई, का बताई, पानी नहीं बरसते नहीं बाटे, चलो देखि आई। ठीक बाटे जिज्जी, चलित है, हमहूँ चलित है। आई गयो दखिनहा तुहूँ, चलो बहिनी बहुत अच्छा किहू, चलो देखि आवा जाए। अब देख लिया जाए खेत बारी, अभी तो हमरे बैठा नाहीं बाटे, तोहरे तो दुनो जनी बैठाए ले बाटू थोड़ बहुत, जौन बैठावे के रहा। अब चलो देखि आई। का करी बहिनी, बैठाए तो दिहे हन, पर कौन पता कैसे हुए, कैसे ना हुए, पानी वानी जब सूख जाए तो मार के का करी, कौन मेर के। अब जाई तो देखा थन। चलो हो, चलो, देर वेर ना करो, देखत ही संझा हुअत बाटे। चलो, हमरो घरे तो काम बा, चलो देखि आ जा जल्दी से, नाहीं तो संझा हुअत बाटे। हाँ जिज्जी, चलो, चलो जल्दी से। आई रे मैया, ए जिज्जी, ए देखो, ई तो तोहरे लोग के खेतवा, ई तो बहिनी एकदम सुखाए गए। कुल तोहरे लोग के मेहनत जान लो बेकार है, एकदम चटक गए खेतवा, देखत बाटू कैसे होइ गए। अरे मोरे रमवा हो, खेतवा ओतवा मार पूरा चट्टाई गया, सुखाई के धनवा नवा, अब का होई? अतना रुपया, दसन हजार रुपया कुल जोड़ के लगाए के पूरा खर्चा होइ गया दादा। झिनकू के पापा जान पइहें बम्बई गए हैं, बम्बई में बेहोश होइ जइहें दादा रे बाप। अरे जिज्जी, चलो हमरे ही खेतवा बगलिए बा, हम देख ली कहूँ हमरो तो नाहीं सुखाई गए बाटे। चलो देख ली जिज्जी, हमरे बड़ा टेंशन हुअत बाटे दादा रे बाप, हमहू बड़ा रुपया लगाई दे रहन, का बताई। अरे हे दखिनहा, तोहार तो खेतवा कुछ हरियर देखात बाटे, लागत है तोहरे कुछ हरियर बाटे। हाँ हो जिज्जी, अबहिन तो कुछ ठीक बाटे, लेकिन भगवान तो बरसत हइये ना है, बरसावत हइये ना है, तो हमें तो नाहीं लागत कि ऐसे रही, चटक वटक का हमरो अनी जिज्जी खानी होइ जाई। अरे ललका, ई नाहीं सुनी है कि सरकार उ मशीनिया उशीनिया पूरा बंद करावत बा, मशीनियो बंद करावत है, मोटरवो बंद करावत है, तब का होई हो? तब तो खाए बिना मर जावा जाई, खेते की हाल बाटे। दादा रे बाप, का होई है दादा अबकी तो। सही कहा थे जिज्जी। आज मने सुनाए पर है कि नहीं, वो पहाड़ थनवा पर ना, एक ठो मशीनियो खींच के पुलिस वाले ले आए हैं। मानो कहूँ चलत चलत रहा और कुल गइन चेक करे और पकड़ के खींच लाइन। कई दिन से तो ई सुनाए पड़त बाटे कि मशीनिया वशीनिया कुल बोरिंगिया बंद होइ जाई। सही हो जिज्जी, अब का होई दादा, हमरो मजे मजे कुल स्वाहा हुअत बाटे, तो बर्बाद होइ जाई खेत बारी, कुल सत्यानाश होइ जाई दादा रे बाप, अब का होई? हाँ हो ललका, का करी, गरीबी माटा गील बाटे। जिज्जी, तू बोलाए आ रही है, इन्हें तो हमार हिम्मत नाहीं पड़त रहा कि जाके हम खेतवा देखी। देखी बाटे मौसमवा चटक के घाम हुअत बाटे, पानी बरसे कोनो उम्मीदे नाहीं बाटे। लेकिन तू बोलावे आई तो हम कहें चलो देखि आई थे। और जानत रहन हम देखब तो जुड़ाई जाब दादा रे बाप हो, पूरा खेतवा मार के स्वाहा होइ जात बाटे, अब का होई? मोटकी ते माने नाहीं, सारा रुपया बर्बाद कर दिए, पूरा भर्ती हमार पानी मिला दिहो। अगर मान गए होते तो नुकसान काहे होत? अब का करबो बड़कनू, बैठाए दे रहे तो का करबो? अब कुछ ना बोलो। अब जब सबके डूबत बाटे तो का करबो भाई, एक मनई खरती, एक मनई तो है नहीं। जब जान लो कि अपने यहाँ पूरे दुनिया में नहीं बरसत बाटे तो का कही जाई? अब कौनो मेर सबके देख के अपनो जीव वही मऊ करे के बा। का करबू हो ललका, जीव प्राण दिए थोड़ी ना कुछ होई। टेंशन वेंशन ना लियो, जौन होई तौन देखा जाई। लागत बा कुछ बादर घेरत बा। अब बरसिहे तो ठीक है, ना बरसिहे तो ठीक बा, सावन तो लागी गए बा, कुछ उम्मीद बा बरसे वरसे के। तनका तसल्ली रखे रहा जाई, कौन पता भगवान मेहरबाने होई जाए। हाँ हो जिज्जी, सही कहत हयू। सावन तो लागे गए बाटे, हो सके कुछ बादर तो देखात बा तनका तनका, हो सके बरसी जाए, तसल्ली रखे रही। आ चलो जिज्जी, का करबू? अब चलो घरे तनिका अपन काम धंधा देखा जाए। और का करबू, सुनाए परत बाटे कि बरसिहैं, ये 19-20 तारीख से सुनाए परत बाटे कि मानो है बरसिया, बरस बरस दिहैं तब तो ठीक बाटे। चलो ठीक है भैया बहिनी, तो से खेते का हाल चाल बाटे, सुखात बा कि नाहीं सुखात बाटे, ई कमेंट करके बतायो, लाइक वाइक कर दे चैनलवा के तनका।